कलुआ बे, हम तोसे एक बात कवहिया रहे। प्रकाश भाई, तू इनका समझाइला, हमार जो नाम भाई लेवा करे, नहीं तो आज से हमार नाम हम ना लेवा करे ये। अरे चला ठीक है, हम ही कहते चला तीनों जने कहूँ घूमे आए, बहुत दिन होइ गए घूमे। तो हमार का बड़ी बात यह है, और चला ही प्रतापगढ़ मनगढ़ में घूमिए अपने लोग। जहाँ चल घूमी आई थी ना, अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया पार्क है सब, बहुत मनई आवत है घूमे यार। अच्छा ठीक है, सब बात तो सही है, पर जान ला हम 1 रुपया खर्चा उर्चा ना करब, बताई देते ही। अरे ठीक है यार, कुछ खाए पिए के तो ले ले अपने बरे। पर एक बात तू दोनों जने जान ला, हमारे पास गाड़ी उड़ी नहीं बटे, और लिया चलता तुम दोनों जने जाने अपन। अरे तू टेंशन का लेता यार, हमरे दादा के ट्रेन है यार, तो ट्रेन से लिया चलब, गाड़ी छोटी मोटी गाड़ी ना जा, ट्रेन से तो लिया चलब। अरे यार, ये बताओ यार, एक बात हमका, तोहरे पास ट्रेन रही यार, तोहरे दादा ट्रेन रही, हमका तू बतबू ना भैया यार, ना एक बार चलवाइन दे हमका तू। अरे यार, ई राज के बात है, केहू ना बता दे, तोका बता दे दू जने के बस, केहू बताया ना। अरे यार, एक बात बताई, तोका हमका चलावे देबे ना? नहीं यार, ओका तू ना चलाए बाबू, दूसर सिस्टम है, दुपहिया मॉडल ना है कि चारपहिया मॉडल है, ओमा ऐसे ऐसे करबा तब चली। अच्छा ठीक है, 500-700 करोड़ से कम लेके आ जी, नहीं अपन चेहरा हुआँ ना दिखाए, हम बताइ देते तो। ठीक है, ले ले 500-700 करोड़ रुपया अपने दादा से मांग ले, पूरा साला खजाना गाँव दादा के। चला हम ले ले, मिलबा कहाँ तू लोग बतावा हमका का? वही अपने दादा के स्टेशनिया मिलब, और कहाँ मिलब? ठीक है, फिर हम जाते पैसा से लेके आवा यहाँ। हाँ, जा जल्दी देखा, मौसी जा तैयार हो के आवा। हाँ, जाते फिर दादा से तो मांगे के पड़ी 500-700, वे खोदी हैं, ओका रखे हैं अंदर मजे के। सवेरे 9 बजे मिला हमका सवेरे स्टेशन पे। हाँ, हाँ, स्टेशन मिला बा। ठीक है, दादा से मिला, ठीक है। बाबू। का बबे, काहे चिल्लाता पड़वा उनके नहीं? बस एक ही लखारी गिरी करता है, आज काम तो ना करवाए पबू हमारे संगे। बाबू, हम ई कहत रहे, हमार दुई दोस्त जात हैं मनगढ़ घूमे, हमहू जात ही। मनगढ़ कहाँ बा बेटवा? मनगढ़ बाबू, ई अपने प्रतापगढ़ बाटे, अपने ही घर से बगल ही तो है, तनिक दूर में। नाही बेटवा, प्रतापगढ़ में तू ना जा, हुआँ बहुत मार कतल होत है, हुआँ ना जाए देब तोका बेटवा हम। अरे बाबू, तू सिकंदरा छोड़ के कहूँ गवई ना यहाँ, हुआँ तो कुछ पता ही नहीं बटे। तो तू कहूँ मनगढ़ गा होत, पता लागे तोका। बहुत बढ़िया बढ़िया मंदिर हुआँ यार, बहुत दूर दूर लोग से आवत हैं। इमर हम लोग के मन कहत है, दू ठे हमार दोस्तो तो है ना जी हैं। नाही बेटवा, उन्हान दोस्तवन के संगे ना जाए देबे, उन्हान सारे लखैरा हैं, बहुत बर्बाद होइ गया है उन्हान, उन्हान के संगे तोका ना जाए देबे हम। अरे बाबू, तू टेंशन जिन ला, हुआँ हमका लोग कुछ ना होई, हुआँ सिर्फ मंदिर आहे बस। बहुत लोग आवत हैं, दूर दूर लोग से आवत हैं घूमे टहरे, हम लोग जब घूम के चला आउबे आराम से। बाबू, तू अगर हमका मनगढ़ ना जाए देबा ना, हम जौन भाटा दवाई है यार, वही खा के मर जाबे हम। अरे बेटवा, तू पगला गया है का? जहर खाए तू ना मरा, तोका हम लेकिन ना जाए देबे हुआँ। तू ओकरे संगे जाबा, लफंगवन के संगे, उन्हान संगे और ना जाए देबे, अकेले जाता जाऊ दी तोका हुआँ। अब बाबू, तू हमका जाए दा, हम बहुत बड़ा हो जाई, तू टेंशन जिन ले। अच्छा बेटवा, बता, तू केथा जाबे? वो हमरे दोस्तवा के दादा के पास ट्रेन है, जौन वो अपने बियाह में पाए रहे हैं, वही से हम लोग जाबे। अच्छा ठीक है बेटवा, तू मनबा ना, अगर तोका मनगढ़ जाए ना दे, तू भाटा के दवाई खाए मर जाबा। अच्छा बेटवा, कितना पैसवा चाही तोका? 3000। 3000 काहे बेटवा? हमारे पास 500 है बस। ला 500 रख ले और जाए मुरारी के मस्त 2500 दे दिया, 3000 देता ही, ठीक बेटवा? 3000 रहे के बादो झूठ बोलता। चला ठीक है, 500 ले ले, 2500 मुरारी दे दे भाई। हाँ बेटवा, ठीक है, समझदार बेटवा है तू हमार, जा। जैसे ना दे तो मुरारी के? ना देबा तो लाते जूता मारब। ठीक है, हम दे दे मुरारी का। हाँ ठीक, आराम से जाए, देखा लड़ा भिड़ा ना, झगड़ा ना केहू से करा, रंगदार है तू बहुत बड़ा। ठीक, ठीक, जा ठीक बेटवा, है। जा। यार, 3 घंटा हो गया, वो आई नहीं। हाँ यार, नहु हम लिया के यार, फंस गया है यार, अबे आई नहीं वो। यार, तू लोग लिया चला, ये लागत है जाए होई ना पौवा, अबले हम घरे होत कितना काम कर ले। अरे यार, धीरज रखा, आई ये बहुत जल्दी आई। अरे यार, कल तू जोहत तहा, आवत है, आवत, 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 आवते ही रह गया वो अबे। आई यार, पक्का है, आई। 5 मिनट और जोह ले बस। हाँ, जोह ला। अरे, उठा, उठा, उठा यार, उठा, उठा। अरे, उठा यार, जरा सोए नहीं यार, तू ऐसा गिरत भाग रहा था। 5 मिनट और जो नहीं चली। हाँ, चल देबा, चला भाई, ये और का। आइए करीब बताई। अरे, रहे नाटन का भाई? हाँ, नहीं, आटन ससुर जाएगा, 3 घंटा जोहता। अच्छा। अरे भाई, बाबू से पैसवा लेने टाइम लग गवा, यही मारे लेट आए। इनके का भा ससुरऊ के? अरे भाई, का बताई, तेरे घरे सोइला, सोइला, नाई सोइन, ये स्टेशन पे आए हैं, नहीं चाहते हैं। अरे यार, बिना चली घरे, इनका तो सोआइल है, तो लेके आया इनका। अरे नहीं यार, उठा, उठा, उठा यार, तो पर मित्र उठावा तो होगा। ए, उठ बे, उठ बे। अरे ऐसा ना उठी, उठ साले नहीं तो। करीबा, ये करीबा। सोई ले, हाँ? हाँ यार, तो तई कब आए? अब आए, तुरंत ही आवत ही हम। अरे यार, ये लो तो हम कब से वेट करते रहे, आज तो गए ना। हाँ, हाँ, आई थी बाबू, पैसा लेने लेट हो गया ना, पूरा गड्डी भर भर दे हैं यहाँ। सही में? गड्डी, गड्डी। हाँ। चला, आ जा ना, मारा कोई छोटी भाई तो का। अरे, चला वहीं हम सब खर्चा करा, चला। चला, चला जल्दी। चला, चला। चला, समय से लिया, चला। भाई मंगल आज का सब पगले किलो ना सरक जाएगा भाई, कहीं। का मतलब आगे? पैसा भी है, 3000 के लिए, 3000। तब ठीक है, तब ठीक है ना, बोलो। हाँ, बोलबो ना तो साले, तू तक, तै तो पता नहीं तक का। तै पैसे धमकी देता। और का दे भाई? पैसा धमकी जिन दे यार, पैसा 3000 हम ले जाएंगे 3000 यार। बताई तू। कान्हा जी के मंदिर, देख ले। हाँ भाई, देख, टाइम काफी ठीक है, जो ना सही। हाँ, चल देख ले भाई, सही देख ना। चल। थोड़ा तो घरे कहूँ दिखा नहीं। अरे सब यही सब रखा है ना, चल अब आगे दिखाई दिया, चल। चल यार तुम चल। लोकेश भाई, मंदिर तो घूम ले, पंडित बहुत अच्छी इनका लगी यार। हमारे भूख लगी है, चला कुछ क्या हो गया? नहीं भाई, अबे थोड़ी उधर का सीन ले ली तो आ देख ले एक बार। ये सब बात तो हर बात ना मानो। वैसे तो भाई हमारे भूख लगी है यार। नहीं, कहने का भाई भूख लग गई यार। नहीं यार, हम तनी सब मंदिर घूम। चला मंदिर घूम ले तब चला बाबा, ये इकट्ठे चलब कहूँ होटल पे खाया। अगन कहा था यार, चला घूम लेवा जाए। अरे चुप रहता है यार, रोज रोज बता। चला पहले, चला घूमिए। हर गेंद से तो देख ले मंदिर। हाँ, देख ली। चला, खाना ना खा लिया, भूख लगे मरे हो। हाँ, चला। चला।